लूट ला, एक दिन कुल फोड़ के निकल जाए तोरे, बड़ा बड़ा फुंसी होइ जा तोरे, पूरा कुल तू परेशान होइ जाबा। का जमाना आइ गवा, बतावा, लाइन में खड़े खड़े हमार हाथ गोड़ पिराए लाग। अरे कोटेदार, अभी कितनी देर लागे हो? कितनी देर में हमार नंबर आए? लंका से चल के आए बाटी यहाँ राशन ले। अरे कोटेदार, जल्दी करा, हम कब से खड़े खड़े सुखान महुआ होइ गई। ए कोटेदार, का करता है राजू? इतनी बेर से आई सबेरे से खड़ा ही, हुआँ चश्मा लगाए बैठे है, ससुराल से आई है का? देबे राशन कि जाई अपने घरे, माँ लड़के बच्चा हुआँ सब लखाता है। ए, रुका राजा, रुका राजा, का कब तक भागा जाता है गे? हियाँ लाइन में खड़ा होत देरी ना भग, तुरंत कब मिले राशन, कब मिले? खड़ा रह जा। तोका ज्यादा खरुआन बा, उतनी दूर से रावण बेचारू लंका से आई हन, उनका कौनो ऊ ना होत बा, आ तू हियाँ गाँव के होई के जवन है मारत है, दही डारत है, बोल बोल। अरे कोटेदार है, अरे जल्दी करा, का हम लड़के बच्चन आई हन का? अरे जल्दी करा, नहीं पिटने से मारा जाबे। ए रावण, ए, शांत रहा, ऐसे थोड़ा मिल जाए यार, बे लाइन के, लाइन में देखा जाए खड़ा है छोटू, अबे सब खड़ा है, इनकर से एक नंबर लागे, पहले तोहरे नंबर लगाई दी। हाँ, हाँ, जल्दी करा, कब से आए बाटी? करत भाई, ए छोटू, अब बड़का कोटेदार भा। का नाम है तोहार? बोला जल्दी। कोटीलाल। अरे यार, ई कवन नाम है यार? जवन हो चाही, जल्दी से लिखा। चकोटी लाल, 6 में से 1 यूनिट कटा बा। काहे के? अरे यार, 6 यूनिट दइया थोड़ा, सब काम में 1 यूनिट कटत बा। ठीक है, जा। जनसंख्या बढ़ाए जाबा तो जना राशनो बढ़ा जाए। बतावत है, आराम से 5 यूनिट के राशन ला और 5 यूनिट में 5 चौक 20, ना? 20 किलो मिले, 25 किलो ना मिले। कहो यार, हाँ। ये तो सीधा ही लूटत है। बताओ, बताओ, यूनिट काट लेते हैं। अच्छा, एकर 6 है, और ओकर पाँचे देते हैं। आ हमार तो जौन है 10 यूनिट बाटे। तो नौ मिले। कैसे नौ मिले? ऐसे कैसे? अपन पूरा लेके जाबे हम। अरे यार, देखा? पूरा ना लेके जाबे, हमरो लड़किया बच्चा है। आ मंदोदरी मरे ही पिटना समका, आ कहे हन पूरा लेके आया। हमार तो 7 यूनिट है। ओका तू जाना भैया, हम तो अपन पूरा लेके जाबे। जाओ, अब बगल में चेला बा, चेला बा, दे दे। तार बहुत गुंडाई चलता है, तो उससे गुंडाई कर, जा उखाड़ जा, जौन उखाड़ जा। आई है, बड़े बड़े लोग हमरे सर पे हाथ बा, का करबे? राम लवट, राम लवट कहाँ गए? हाँ, हाँ कोटेदार। तोहार नाम है राम लवट? कई यूनिट है? 10। 1 यूनिट कटा बा, जा। हर दाईं तू काटिन देत है ना, बोल। जाबे कि लेबे के राशन कि ना, जा भागा। चला ठीक है, जा बाबू, ले। हम अपने बाबू के लिए आइयो तब बताऊ तो। बाबू के लिए आइयो चाहे आजा के लिए आइयो, जा। ज्यादा जिन बोला। लेवइया है कि ना राशन? अरे कोटेदार, जल्दी करा हो, घाम में खड़े खड़े परेशान होइ गई। आ तू तो बैठ गया चिकट्टा पे। चुम्मा लाल, चुम्मा लाल कहाँ गए? हे बाटी। तोहार सकलियो चुम्मा लाल की नहीं आई बे। ज्यादा पका दीजिए राशन दा। 1 यूनिट कटा बा, जा बगल में ले ले, चेला के। कई यूनिट? तोका नाहीं मालूम बा कई यूनिट बा तोहरे घरे में? हमार तो 10 है। हाँ तो जा, 1 यूनिट कटा बा, जा। तू हर ना लेत कोटेदार, तब की 2 यूनिट काटे, तब की हमार पूरा चाहिए। हमका लागत है हमार नंबर आई का। अरे कोटेदार, जल्दी करा हो। रावण। हाँ कोटेदार। रावण श्रीलंका। हाँ कोटेदार। हाँ। का कोटेदार? अरे का लखत है? अरे गदा वदा लइके आई है, वही लखत है। अरे श्रीलंका से आई यही, हम रावण है, हमका ना चिन्हत है, हमार 1000 दुश्मन हैं। त्रेता युग से लेके कलयुग तक आ कुल दुश्मनी पैदा भा हैं। बकवास जिन करा, हमका जल्दी से राशन दे, और नाहीं मंदोदरी, अब ले हम बेलने से मारा जात रहे, अब चिमटो से मारा जाइत है। अरे तो तोहार दुश्मन है तो का करी, हम चली लड़ी युद्ध करी क्या? अरे तू राशनवा हमका दे देता, हमार 20 यूनिट बाटे, अब फटाफट हमार राशन दे, हम जाए अपने घरे। अरे तो यार तोहार 20 यूनिट बा, 50 ठी भाई हैं तो का करबे? 20 यूनिट देबे क्या? अरे तब काहे न देबे? 19 यूनिट। कैसे 19 यूनिट देबे तू? कोई ले ना जा। अरे हो देखे इतना ताबक जोर, बड़का कोटेदार बन गया है। जनता चूतिया ना है ना, देखा जान ले, अटक जाबा कोटेदार, आ तोहार कोटेदारी ना घुसेड़ देब हम। आई है चूतिया समझे बाटा। कौनो सरकार कुछ ना उखाड़ पे आए, का करबे तू? हाँ? यूनिट कटा दे के उखाड़ पे आए, का करबे? अरे बाप रे। जा। अच्छा, तबे लूटता ही है ना? का लूटे के? लूट ला, एक दिन कुल फोड़ के निकल जाए तोरे। बड़ा बड़ा फुंसी होइ जा तोरे पूरा कुल, तू परेशान होइ जाबा। ए चेला, इनका राशन कट करा। सर, अरे कैसे कट करबा हमार? हमार कैसे कट करबा? अब मंदोदरी के बोलाइ दे बाबा हियाँ। बकवास करबे तब का होई? फोड़ा निकल गया भाई, हो निकल गया भाई, दुनिया के सरापो देता है ऊपर से, और गेहूं चावल ढोए जाते हैं। अच्छा, जब राशन न देबा तो फोड़ा फुंसी निकरे, तो तब का निकरे तू? ए चेला, तेल और ओकरे बाद अरहर के दाल जवन, वो मटर के दाल जवन होई चना का, और ओकरे बाद तेल और चना के दाल, नमक काट ले। और चिनिया कहाँ गई? जवन गरिया है। चिनिया कहाँ गई? अरे! जा, सिर्फ गेहूं और चावल लइ जा, बाकी ये सब काट ले, दे दे रे। अरे हो देखा, ऐसे कैसे होए कोटेदार? 1 किलो तेल रिफाइंड काट ले पहले तुरंत। अरे बाप रे, कैसे काट लेबे तू? चना के दाल काट ले तुरंत। नमक काट ले तुरंत। अब बकवास करबा, गेहूं कटे शुरू होई। बकवास तूफानी है कोटेदार, हर दांव तू राशन काट लेते हैं। हमको चूतिया समझे बाटा, हम चूतिया ही का? जात है कि नहीं? का जाए, हमार पूरा राशन तो बस, हमार पूरा राशन 20 यूनिट का हमका राशन चाहिए। अरे तू ये पृथ्वी लोक बस जाबा, तहार शिकायत ना हम ब्रह्मा से करब चल के, तब तोका पता चले, घेर्राई घेर्राई मारा जाबा, भाला पेल पेल मारा जाबा। एका जान ले तू, रावण से पंगा लेता है, रावण से तू, ठीक है? कुल एकड़ी तार निकल जाए। जा हुईं ब्रह्मा उरम्मा का आपन हुईं हेरा, हमका यहाँ अरम्मा ब्रह्मा का हम ना जानी, जा। हाँ ठीक है, जा तो ही पता चले तोका। जा। आई यहाँ। राम प्यारे, जल्दी आवा। हाँ, जवान जवान नाम। वाह। तोरे नाम है राम प्यारे? हाँ, हमारा नाम है। जा एक इनकम। कैसे? दुनिया कम होल बनाए देखा जाए कैसे? नहीं हुआ। हमका लगा था पुलिस बुलावे पड़े। बुला, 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 बुला। अरे पपई। हाँ, बुला। हमका कौन दे दे? ए भैया, जाना, एका 10 यूनिट दे दे, हमका तो अब ये कम साफ है कराओ तो हमका सनकी टाइप का है। ए, हे, चल बताई दे, जा भैया, जा, जा। ई सरवन का नी कमन भाषा बोले, हमका लगा तमिलनाडु से आइ रहन का? नपोरा लाल, हियाँ आवा। जवान, जवान नाम के नपोरा लाल थे हूँ। जा राशन हियाँ सटा आवा हमरे, तो बैठ जाता, जगह ही बैठ जा। यहाँ पे चला आया आवा तो है, जैसे मैं बतावा, जा, 4 यूनिट के ले ले, 1 यूनिट कटा बा। आवा हो मुन्नी लाल, तोरे बारी आ चुका बा। कायदे से देबे कि ओकर दूसर जुगाड़ करे के पड़े। इतनी बेर से हम खड़ा ही मुँह बनाए और तू राशन ना देता है, बकैती पेलत है झउआ पे, तोहरे कुल चले, हम हियाँ बैठे ही चूतिए ही, दुकान छोड़ के आई यही। इतनी देर से पूरा इकट्ठा करत रहा गुस्सा आपन। अब गुस्सा का भाई? अबे जनते ना है तू, अब है 1 मिनट में तू सुधर जाबे, समझे कि नहीं आई? और राशन कायदे से दे दे। अरे यार, काहे गरमात है यार मुन्नी लाल, तू तो खास आदमी है। बैठा, बैठा यार, नरमा गुस्सा जी ना, बैठा, बैठा। कई किलो तार, कई यूनिट बा? 5 यूनिट बा। 5 यूनिट ने? चला, 5 यूनिट तोका देहे। हमका कुल चाहिए, चना, तेल वगैरह सब चाहिए। हाँ, जा, जा, ये मिल जाए। जा, ए, दे जाओ। और रच कायदे से रहवा करा, बात हमसे करे तो ढंग से करे, तो पगड़ा बांध लेबे, ई बांध लेबे, बैठ गया पलथिया कि ये राम का राज चलत बा, तोहरे चले गोली। जा भैया, जा। जाई? जा, जा। जात ही। जा। नमस्कार कोटेदार। नमस्कार। आया तो कहूँ ही मिलबई। पागल सार, अब पेल पाल दे एक आध बंदूक गोली तो हम उड़ गया भाई। एकदम सार पागल है, पागलन से थोड़ा बच के रहते हैं। मार मोड़ देंगे कौनो रास्ता में तो कोटेदारी सब गाड़ी में घुसी जाएगा। आवा हो भैया संदीप, संदीप कुमार। जय राम कोटेदार। जय राम, जय राम। और का हाल चाल बा? ठीक बा, देखत है पगला सार, हमारे पेल पाल देखत तो काम है। अरे बड़ा सनकी आदमी है। हाँ, हाँ। फोनो फाटा एको बार ना किया, राशन बांटे जुट गया। 6 यूनिट का है। तो 6 यूनिट का है संदीप भाई, इस समय तो ऑफर बंद बा, 1 यूनिट कट गया। कैसे? अब सरकार सरकार की तू काटता है। अरे यार, हमारे राशन कार्ड में छह आदमी यहाँ। इतना जने खड़ा रहे ने, देखा सब काटे के नहीं एक एक यूनिट। तो अपने तरफ से काटे है ना, राशन कार्डो में तो नहीं कटा बा। राशन कार्डो में नहीं कटा बा यार, लेकिन जितना रहे उतने देबे। लेकिन हमरे ऊपर दबाव है, का कही कितना है? हमरे ऊपर दबाव है, मेहरारू चार डंडा मारत है। कहा तो 5-6 यूनिट, आज 5 यूनिट के पावत है तू। भैया संदीप, देखा, हम 5 यूनिट दे नहीं, हम 6 यूनिट लेके जाबे। हमका 6 यूनिट अरे चाहिए यार, सब जने जिद्दा ही करे लगबा त हमार कमान उड़ाई जाई। जितना कगजवा में बा त उतना देबे। अरे कगजवा में बा त यार, कगजवा में केहू देत बा, केहू कोटेदार के बतावा। हम कहे 5 यूनिट के लिए, छह आदमी हैं हमरे घर में, 5 यूनिट काहे ली? हमको 6 यूनिट दे, बताई। संदीप भाई, देखा, हमरे हम लड़ाई करे ना आए ही। हाँ। हाँ, हम राशन ले आए, आराम से राशन दे। भैया, केहू कोटेदार ना देत हैं। नहीं, हमका चाहिए, हमका राशन चाहिए। 5 किलो की जगह 1 किलो कटौती होत बा। चेला, इनका दई दे, जा। ठीक है, ऐसे देहे जाए करा बार बार। जा, 1 किलो लड़ाई झगड़ा ना होए। 1 किलो कटा करे, जा। हाँ, ठीक। जा।